भाई? ए पुतलिया, सुनो यार, तुझसे एक ठो काम रहा यार। कौन काम? जानत हो? हाँ। उनका यार सुरंजिया के आइस कहे के हन रहा। आइस कहे के हन? हाँ यार। सर, आज है तो कह दिहो। तो कह दे, अब तो जाओ। तो कह देबो? हाँ, हमरे बाप कि जाई घरे यार, और हल्ला बहुत तंग किया, का हुआ भाला वाला सब धरिया है। तो अब कहूँ ना जाओ बरखा बूंदी। हाँ। और हम कह दे, अब हम कह देबो? हाँ। तब ठीक, तब तू कह दो तो हम का करे जाए? तब कह दे अब। हाँ। और बहका एकदम। अब वो है, वो देखो कितना भी हल्ला सब है यार, वो है रखा है। अरे उधरिया तो ज्ञानी बहुत है, ये नहीं बताओ। हाँ। आके मैं यहाँ भट्टी खाई तो परेशान हो गई। तब फिर जाओ, कह दियो, भूलो ना। काहे भूलबे, काहे? हाँ, अबे सोच लो, तोहरे भरोसा तुम, हाँ। तो एकदम बोल पक्का, तू जाओ, पक्का करो सब। तब ठीक है। हम सब जाए। तब जाओ, फिर कहो, फिर जाओ, बताओ, भूलो ना, जाओ। हाँ, तो हम जाए। ओ भाई। हाँ भाई। अरे, कहाँ रहो, मिले ना आए? अरे, रहन भैया, खेते में ना बहला वहला देखे। तो उनके वाजपेयी के यहाँ सुइया रहा। आइस रहा? हाँ, सरधिया ठाने हैं। सराध ठाने हैं? हाँ। एक तो हरसलिए कहा रहे, सब कहीं ना यार, का बात है? ना कहें। हाँ। अब फोनवो एक्कौ नहीं मिला, इनके फोनवो मिलाई दिया। तो बहुत उल्टा सीध हुए कहत रहे। का कहत रहे? कहत रहे बहुत नीचा आदमी हो, कैसे सुन लेबे। हाँ? कहत रहे बहुत नीचा आदमी है। यह मेरे कहा रहे? हाँ। अरे मिले दे उनका तो बताई हम। यह मेरे को मैं कहत रहे, उनका हम तो अग्नि मुतनी बंद कर जब सवेरे यार, काहे टेंशन बहुत उल्टा सीध कहत रहे, कहेन कि अब ऐसे ही हम निकल लेबे, वो आदमी बेकार है। बहुत गलत आदमी है यार, हमें कहे के ना चाहिए, हम बहुत उनके खास आदमी होई। पार्सलिया सथवे गवई किन गा रहा। हाँ, पार्सलिया सथवे गवा गा रहा यार। तो अब की कुछ उनका मनमुटाव है, और बहुत उल्टा सीध कहत रहे। यही मेरे कहे लागे। मिले तो पूछो तो नहीं का तो बात है। भाई गलत करत हैं भाई। हम घास वास यार, ना ये कहूँ जाई यार, ये रित घास फूस। का है का हो भाई? बढ़िया है यार। ऐसुया का बा कहो रहा अरे तू तो नीक फंसाए दिहो। ई का? अरे वो उल्टा सीध बतावत रहा, कहत रहा तू का। हम मैं उल्टा सीध कहा? हाँ, कहत रहा उनके सर नीचे हम खाए जावे, पानी पीते ना है, कहत रहा मैंने हमारे ऐसुया दिन तो वह मैं उल्टा सीध बतावत रहे। तू कहत है हमार उनका हड़ाही परा है, खाने दान नहीं, मुर्गा भी कौवे नहीं, तो आइस कौन में ले ले? तब पार्सलिया कौन में पियलत रहे हो नटई बराबर? वो तो हमरा सथवा आवा रहा, वो है। रहे हो, तुहूँ रहे हो सथवा? अब कुछ कहे के ना चाही, वो बहुत बेकार आदमी है, नीक नाई। तब ये में रहा, तब हर सलिए चाड़ी लेत रहे, आवत रहे, तब नाई गड़बड़ रहा, अब गड़बड़ होई गया। वो ऐसा है, ये है, बहुत बेकार तो आदमी। मिले तो उनका हम गाड़ी लेबै। ये कहूँ गए रहा, पे लटवाए दे। तो ऐसे तुझसे कहीं है, अरे तो हम बलाए तू का कहे परी मुँह पर। अरे मुँह पर की जौन जौन कहे सी हम कही ना पाइबे। हाँ। हाँ, ये हम यार कहे सी तू का। चाड़त रहे, ऐसे वो रुआ हर का कहे हो, हो, बहुत नीच है। के? तू कहे हो बहुत नीच है, ओके ऐसे न लेबे। हम कहन है? और का तुम तो कहे रहा। और हर सरिया आवत रहे, चाड़त रहे हो तू। तो ई तब ना आई रहा था, मैंने गड़बड़ाई जात रहा था। तू कहाँ गवा? के? तू कहीं का गवा है, वो बताई अब हमसे। जवन कहो तो नु आवा हमसे बताई। तू का कहे रहा वैसे, ई बताओ हमें। हम का कहन? तू का कहे रहा? का कहन? कि बहुत नीच है। के? तू हमें नहीं कहे हो। मैंने हर सलिया आवत रहे, वहाँ थरिया भर भर चाड़त रहे। हाँ, तो तब ना तक मैंने बतायो हो वैसे। तो आइस ले रहे हो, तब आवर रहे, वैसे ना आवर। आइस लेत रहे, तब भी आवत रहे, तब वैसे कहे हुए कि हम उनके क्या खाबे ना करब, नीच मनई खिया। क्या कहा था, वो है गवा, हमसे कही सी कि बहुत नीच है। तो हमसे तो ये मेर कहत रहा। तो तुमसे कौन कहा, तू हमें बताई सी कि तू कहे हो का बहुत नीच तो आदमी कि तो लड़ावत होई हमें लागत। लड़ावत है? अब ऐसे है ना, तुझसे यही मेर बताई, हमसे यही मेर बताई। तो गवा कहाँ का लाठी झगड़ा ना करो, झगड़ा इधर अरे, आओ, तू इधर आओ, तू इधर आओ, तू इधर आओ, इधर आओ, इधर आओ, बताई। हाँ, तू का कहा रे, बताओ। बताओ ना, रुको। हाँ, बताओ। ई बहुत नीच आदमी के मुँहे ना लागे। सुनाओ यार, तू ऐसे सुनाओ, सुनाओ, हम बताए, ई पटीदार घर का है लड़ावत। ई? हाँ। मार ले का तब? अरे मार का ली। तू जाओ भैया, तू इधर जाओ, जाओ, तू इधर आओ। जाओ, जाओ, तू। ए, जाने। अच्छा, जाओ। अब जाना भैया, जाना तू। भाग जाओ, चुप पाए।